ई का करे, इनका बिगड़ गया है पंडा दाऊ बिगड़ गया ही, 19 रुपये के सूखा खाए हैं हमरे दुकान। उधार? उधार। हाँ। और का कहती, 19 दिन से ज्यादा होइ गया। अगर 1-1 रुपया अगर देत होते डॉक्टर भैया, हाँ, तबे तक उरिन होइ गए होते ना। बेलखर नाथ कालिकन चंदिकन, हाँ, एको दिन खाली नाहीं रहत, सवेरे 5 बजे गांड में लोहा डार के, हाँ, निकल जात हैं। हाँ। सूर्योदय नहीं भरा। कमाए में तो दुन्नो परानी एड़ी काट देहेन ससुर अंबानी के। हाँ। लेकिन पैसा देख ना ले लिया, तो ऐसे खींच नपोर देंगे, अब पैसा न देंगे। अब उन्हों से पूछी का हो, ये कहत हैं तोहसे 19 रुपया चाही। कैसी? तोहिन से। हमसे कौन पैसा चाहिए इनका? मतलब इनके दुकान पर सूखा खाए है 19 रुपया। कहाँ सूखा खाए है? का हो? एक चंडिकन मुँह हाथ उठा के कह दिया, कोनो रुपया इनके नहीं उधार लिया है। हाँ। हम इनका 20 रुपया और चंदिकन कहती हाथ देख कहा कि उधार नहीं। बा चंदिकन? इही मुँह है। कौनी मुँह? इही मुँह। कहा है चंडिकन भाई, अगर इनके 19 रुपया ले होई, हाँ, हम, हाँ, तो हम ऊपर परी। हाँ। नहीं का, का नहीं, ए ऊपर परी। नहीं तो नहीं बताओ। हाँ, कहा। कहा हो, कहा ना, चार मनई के आगे कहा। कहा। कि पैसा नहीं है। सामने का कहा। का कही? कहा, ए चंडिका माई, हाँ, अगर ये हमसे झूठ के पैसा मांगत हो, हाँ, कि ए ऊपर पर है, हाँ, और हम झूठ बोलत होई, हाँ, हम ऊपर पर। कहाँ ऊपर पर? कहाँ ऊपर परी? या 20 रुपया गट से, या 20 रुपया या रखी है। चंडिका माई कसम खा, एका उठावे, जेबी में लेके जा। अब बताओ बे यार, तू 20 का बताई बे? पैसा है उधार कि नाहीं तो है? का? 20 रुपये के सूखा खाया है। नहीं खाए 20 तू कमला मांगे का? हाँ। तो फिर का करे कि जौन अटे, जो नहीं खाए हाथ तो चंदिकन कहती हाथ उठावा। उठावा और 20 रुपये। 20 के नोट लिया। 20 नहीं भाई। हाँ। 21 में। 21। और रुपया बढ़ गए। बतावा, हाथ के मुँह चंदिकन कैसी करा? काहे उठाई? एके मतलब खाए एके हैं। मतलब उधार खाए हैं। कहो भैया। हाँ, एके मतलब खाए हैं। कहो तो, तोका सबको लागत है खाए हैं। खाए हैं। इनके सामने लेने आप। कहो। का जनवा कहीं नाही देत रहे, सैया लाल भैया रहे ने, हाँ। तो नाही देत रहे, हम कहे हम देब ना। हाँ। कहें दे दे सबेरे न का काटी का जाब, मंगर कमाई के आओ, तो तोहार 19 रुपये देब। हाँ। लाड़ो नहीं देना। अब तू बतावा। हैं? हाँ। का बताई? तू डांस करता है कि सबको कसम खाता है? कौन कसम खाई? तू के 19 कसम खाई? 19, एहम, हाँ? एहम हाथ कइके। कौनी में हाथ कइके? ऐसे दक्षिण मुँह। एहमुर कइके? नहीं। हाँ? उनका दुकनिया चापर करवैया है। उनका दुकनिया हम काहे चापर करब भैया? तो बजरंग बली कइके हाथ आ या हियाँ, वह हुई मुँह हाथ कइके बजरंग। कौनो हम दाना वही नहीं चापर करब? तो इनके 19 रुपया काहे नहीं देत? कौन 19 रुपया यार? कौन 19 रुपया? जा दे डॉक्टर भैया, निहंगम निकल गए ने। हाँ। हाँ। तो हाय 19 लइके। बलियान में दो तीन निहंगम हाँ। हाँ। हाँ, ओमा एक जीते यहाँ। हाँ। हाँ। पक्का मान गए? पक्का मान गए। तो चाचा के लड़का है ना? चाचा के लड़का ना वह ने। हाँ। तो क्या है? ये पटीदार है, और कुछ जगह पाका जैसे सामान माने के लगे हो जा, उहाँ पाका है, ना दबावट बने, ना फोड़त। भाई है यार, तब भाई न वहने, भाई है मेरे बड़े। का था? का बहन? भाई। भाई है तोहरे। भाई न वहन, भाई है। बतावा ले। हाँ, न इनके 21 लेख दमान, न 19 देख हिम्मत। कहो तो है, ये इज्जत है यार। वो छोटा है, उससे पैसा नहीं चाहिए यार। हाँ। अच्छा। कहाँ मुझसे पैसा लेबे? अच्छा, हाँ, तो वो बड़ा ओका दे के चाही। का? पैसवा। छोटा लेके ना चाही, हाँ। दे के चाही। अरे, अब कमाए लाए हो गया, कमाए खाए के हम पैसे देत रहा वो का सब दिन। उधारवा हाँ? हम पैसे देबे? अबे, अबे हम खोल के नहीं रहो, मरबो करबे हमारे। नाही, हाँ। वो सब बात नहीं। ये कहत है कि कमाई अब न ले। टिल्लू से बात कर लिया कि टिल्लू भैया। पैसा ले यार, दे कि ना है, बताओ। हमका का पता? नहीं, इनके पैसो दे के चाही कि नहीं, उधार ले हैं। दे कि नहीं? हाँ, ले, हाँ। दे। दे ओका। हाँ, कहो, अब तो तोहरे खिलाफ पाँच गवाह होइ गए। अब बतावा। टिल्लू से बात करा। बकरी हेरान गए माँ। नाही, बकरी ना हेरान। कहो, टिल्लू भैया, पैसा इनका दे के चाही ना पंडा का? हाँ, पंडा दे हो का पैसा। द्या। पैसा। जो ले खाए होगा ना, दे, द्या। हाँ, हाँ, सही है। उठाए चढ़ बैठी हैं टिल्लू भैया, अगर गुस्सा लागे, पैसा दे। ताकत नहीं खाई यार हम। तो का खाते? कुछ नहीं खाई। सूखा। सूखा खाते। सूखा नहीं खाई। अब बिमलवा के खात हम खाई। बिमलवा नहीं खाई यार। हाँ? हाँ? हाँ, बतावा। हम परेत खात हैं। सुरती खाई, सुरती। अब परेतिन खात हैं। सुरती खाई थे। सुरत नहीं, घोर बीन खात हैं। घोर बीन? कह दिया पैसा दे दे। पैसा दे दो, चुप्पे बा। हाँ, कह दिया पैसा दे दे। 15 तो हमारे। कौन दाऊ? फोटू दाऊ के। कौन फोटू? के फोटू? तू के है? हाँ। I lovely. आ लवली है। पैसा दो का, पैसा दे। उधार वाला काम है, हाँ। बंद है उधार वाला। देखा ए लौंडे, हाँ। पैसा का जिन जिन द्या। जिन द्या। रहा। नहीं। जिन देहा। जिन ओका। हाँ। चाहे चाय हो, हाँ। चाहे पान हो। हाँ। खवाए जाया। खवाए पिवाए। जा, खवाए जाया। हाँ, सही कहा। अबे चाहे जितना मांगे, इनका देक ना चाहिए। जिन देहा हो। हाँ। अब इन्हें बीमा एक मुँह बनेंगे तो देब ना। हाँ, जिन देहा बस। फिर कहिए चाचा के लड़का ही तोरे। चवन्नी जिन। हम देब ना, तू ही जाने। हाँ। अब देहा जिन को पान खान, सुपारी चाहे टाका चाहे बीमल चाहे जौन होए। हाँ। सुरती दे देंगे बस। सुरती फुरती का गान मतलब सुरती जो बंद है। कुछ ना मिले इनका। कुछ ना मिले। पहले पैसा चाहिए बस। हाँ। खावा जौन खाए ओका दिया। हाँ, सही कहा। इनका गड़िया पकड़ के छोड़ लीन जाए का हो? हाँ। टिल्लू भैया, गड़िया छोड़ ली का सारे के? छोड़ ले। पहले पैसा दे, तो फिर सामान ले। हाँ। चाहे जा अपने रास्ता। गाड़ी में। हाँ। पहले पैसा जौन खाए ओका दे, चुप्पे। चला ठीक है, पैसा तो है, फोटू का कह देई है ना, लागत है यहाँ निहंगम। निहंगम है। जाने? निहंगम ना काला हाँ भैया। अब फोटू ओ टिल्लू भैया गुस्सायु गा है, एक आध दू दबका इनका लगायु सकत हैं। पैसा तो दे पहले नहीं, जो खाया उधार पुधार सब, अब देहा जिन हो, उधार पुधार। हमरे सूखा है काल के दीनी। जिन देहा। हमरे सूखा है आई काल। चाहे तमाकू हो, चाहे पान हो, चाहे जौन हो, ताकत हो, चाहे चाय हो। इनका कुछ न दे। अब हम कुछ जिन देहा बस। ठीक है भैया, अरे देखा था, टिल्लू भैया रिसियाई गया है। भैया, गुंडई आई, हाँ। गरीब मनई खा लेत हाँ। हाँ। पेट ना है ना भैया। खा ना, भैया, हमारा दुख दूर होए, कैसे ऐसा निहंगम से पाला पड़वाए, यहाँ छोड़वा देता, जैसे कल्लू के जाए छोड़वाए, ऐसे नहीं छोड़वा और देता। गुंडा के आवा देखा, तमाकू खात हैं। वो भीख मांग के। वो भीख मांग के। ऐसा गुंडा है न, तमाकू भीख मांग के खात है। गुंडा है। अच्छा भाई। भीख मांग के खात हैं। कहो। और का? अरे तुहू का जानत है यार, हाँ यार। तब तोहार भला करें भैया, देखा था कितना इनके पीछे गवाह हैं, तोहो सब इनके ऐसा कुछ आशीर्वाद दे दे जा कि इनके धंधा ज्यादा चले लागे। ठीक है भैया, अरे बहुत बहुत धन्यवाद आप सबके, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना। मिला जाए अगली वीडियो में। तई फोटू काका के इनके उधरवा देवाई देहा, गुंडवा वह बैठा है, खड़ा है, देखा था, तमाकू रगड़त कहीं मुस्कुरात है। रहा। चाचा के लड़का। हाँ, इनके लेकिन वहाँ उधार मिल जाए भाई, भौजी के लगे चला जाए, मिल जाए, चार चप्पल जहाँ पाए तहाँ 20 के नोट देहेन। पक्का? पक्का। हाँ, पक्का। चला। 100%। आवा चला जाए। आज नहीं, अब कल, आज मोहलत देते ही, अगर आज संझा तक, रात भरे तक पैसा दे दे। हाँ। तो ठीक है, नहीं तो इनका चार चप्पल बिना देवाए पैसा नहीं मिलेला। ठीक है, ठीक है, भियान देखा जाए। जय श्री राम। जय श्री राम।